मनवा तो कहता कहूँ यही कहूँ घर है, कहाँ है यार घर? अच्छा, वह है घर। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और कैसे आना हुआ? ठीक है। बैठो, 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 सोफा पे बैठो। मने यही सब दे हो यार, बैठे। अरे, ई देसी सोफा हो, तुका लोग का काम है? बताओ, कैसे आना हुआ, कोनो काम वाम है का? पैसा बाकी रहन तहार, तो वही दे आए हन। पैसा बाकी रहा? कौन पैसा यार? अरे वाह, पिछले जन्म के पैसा। पिछले जन्म के कै रुपया? अरे वही जो रहा हो, 20-30 हजार रुपया। 20,000 कि 30,000? 30,000। 30,000 है? हम तोके कोनो रुपयो नहीं दिया रहा यार। अरे का बात है, फ्री मिलत है, लइ लो। पता नहीं कौन पिछले जन्म के याद रखत है, के पैसा बाकी है, लइ लो दबाई के ही मौका है। ठीक है, लाभ या दे दो और का। चेत आवा? चेत आवा, हाँ। अच्छा, वाह, वाह, भैंसिया चरात रहे तो? हाँ, वाह, भैंसिया चरात रहे तो मारे रहे। हाँ, अरे, तो बहुत पुरान बात, कसके तुका याद है बतिया? अरे, सबका याद है, सबका लौटावे के, देखो, सबका अभी जाई थे निपटावे। अरे बाप रे दादा, गिन ली तब, चलो भैया। हाँ, गिन लो, गिन लो। हाँ भैया, हाँ, होई तो गवा है। है? हाँ, होई गवा है। और चाय पानी बनवाई कि रहाय दी? बे, रहाय दो, का चाय पानी, सब जगह पीते तो आए हैं। पीते हैं तो हियाँ ना पियो का? ना, अब रहाय दो का। वैसे खेते में आए, चाय पानी कहाँ बन पाए, घरे जाए के परी, मेहररुआ से कहे के परी, फोन मिलइबे, दुनिया के झंझट करे, तब चाय आई। अब चाय आई तो बिस्कुट ना आवे, काहे कि मौसम बहुत खराब है, बिस्कुट के वहाँ पानी बरसत है मशीन में। हाँ, हाँ। ठीक है, और का तब फिर जाओ। ठीक है, जाई थे और का। ठीक है, ठीक है। इतनी खुशी मुझे। अरे यार, पुराने जमाने के हिसाब के याद रखत है। अभी हमें कई साल, ज्यादा ज्यादा 20-22 साल के हन, और पुराने जमाने के हमें हिसाब दे आवा है। अब बताओ, लेकिन कौनो बात नहीं, दुनिया आजकल लालच के पीछे भागत ही। जहाँ पैसा है, तहाँ आदमी है, ये तो बात सत्य है। पैसा फ्री मिले, अब कहाँ से आवा, कैसे आवा, कब के हुए, तो वो जाने जे दिया हते। का बोला, चोरी वोरी तो ना होते के लाके फंसाए उसाए दे हम यार। अरे हटाओ दुनियादारी, चलो का खर्च करी थे अब 1 घंटा में यहाँ। लेकिन 1 सेकंड। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है, अपन बताओ। यार बैठो यार। ई पहिले बताओ, ई कौने चीज के पेड़ होय? घास भूसा हो। हमें तो धनिया लागत है। नाही, घास हो। तब यार बप्पा हमरे बैठाए गे रहे यार, धान बताए का कि धनिया कि धान, कुछ समझे ना आवत। अच्छा हटाओ, ई सब बहाओ, तू का करे, ई बताओ। अरे तहां पिछले जन्म के मोबाइल जोन दे ना गे रहे हो, वही दे आए हन। चले जाओ ना हमके मोबाइलिया। कौन मोबाइल हुए? Infinix 10। Infinix 10। और ई कौन मोबाइल जोन तू लाया हो आज? इन्फिनिक्स 11। 11। कौन मोबाइल है यार, कौन देख? ना याद आवत है? ना याद आवत है यार। रुक जाओ, हम बुलाते हैं। छोटू भैया, हाँ, हाँ, यहाँ आओ। हाँ। यहाँ आओ, बैठो इधर, बैठो इधर। और का हाल है? ठीक है। और आकाश भाई, का हाल है? बढ़िया है, बढ़िया। वह बजरिया में टहरा जात रहा, पारलेवा मांगी साथ का सेंसीवा दे रहे हैं, तो मोबाइल हमें दे के गा रहा, इन्फिनिक्स 10। हाँ, हाँ, तो? हाँ, तो वही एक हम लौटावे आए हन। तो ये लेते ही नहीं है। अच्छा, मोबाइल आए, तू दिहो रहा है का? अच्छा, ला भैया, तब हमरे मोबाइल है तब का। लेव। अच्छा, वाह, याद आवा। अरे बा, अभी कहाँ इतने दिन तक लुकवाए रहे यार हमार मोबाइलिया? अरे, पिछले जन्म में रहन यार। अच्छा, वही पिछले जन्म में, हाँ, पिछले जन्म में दिए रहे। गलती इंसाने से होते हैं ना। हाँ। पिछले जन्म के हो, तुम्हारी रिचार्ज वार्ज है, सिम उम लाग है? हाँ, सब कुछ पूरा व्यवस्था। लेकिन ये गिलासवा फूटा है यार। अरे, वो तनी सा लावत रहन, गिर गया। या नहीं भैया, तो चलावत रहे मोबाइल लागत है, या पुराना नहीं, नहीं, हमार दूसर हुआ है। दूसर हुआ है? उनका दूसर मोबाइल। हाँ, वही तो यार। अरे चलो, कोई बात नहीं, मिल गया अपने बहुत है। पिछले जन्म में मोबाइल के चलावत, देखी तो। अब नवा मोबाइल है, बढ़िया ब्रांडेड मोबाइल और सही इन्फिनिक्स है, ओरिजिनल। अच्छा, ये सब छोड़ो, ये जो धनवा धनिवा जो तुमने बताया रहे, ये सब का हुआ है? कौन चीज पेड़ हुआ है? अरे यार, छोटू भैया 20 बीघा के मालिक है, किसान है भैया, इनसे पूछो। ले मालिक, तुहिन बताइ दो और का। पुदीना के पेड़ हुआ है। पुदीना के पेड़ हुआ है? हाँ। अरे बाप रे बाप, ई नवा पुदीना, नवा पुदीना में हाँ, पाती, चाइनीज पुदीना और पाती के जैसे ना जीरा वाला वो हुआ है। सौंफ फरते पहाड़। सौंफ फरते, सुनियो? पुदीना के पेड़। सुनियो, पुदीना में सौंफ फरत है, सुनियो कि ना सुनियो? तो ना किसान हुआ। ठीक है यार विशाल, हम चलित है, आए। ठीक है, ठीक है। खेत देखें, धान कटवाला खुल कि ना? तू बोला तो चला है ना? चलित है वो, आकाश भाई चलित है। चलो भैया, जाओ। और कुछ वही पुराने जमाने तो मांग लियो उनसे। अरे, पूरा हिसाब इनका लेके जेबे, तो टेंशन काहे लेते? तब आओ, बताओ अपन। अरे, अब का बताई, वो गवा अब लाओ, हम मुझे आए। जा तो सही। हाँ, तब तो और मने कुछ है ना बचा कुछ हम? अरे, अब घरे जाइब, सोचब, देखब, और कुछ होई तो आइब। तो लिस्ट उठ अपन देख लेबे। हाँ, हाँ, हम जाइत है, देखब और। जाओ, और कुछ बहुत सामान दिया रहा यार, याद करके ले आयो, भगवान की कृपा रही। अरे, तो खाली हम्मिन का थोड़ी ना, ये पता ना के का, के का दिया हो, पिछले जन्म के कुछ बात याद रहत है, लेकिन हमें याद अब सोच सकत हो तू। थोड़ी नहीं ईमानदार आदमी में कहूँ मिलबे ना करी है। हाँ, वही हाँ, तो। ठीक है, तब जाओ और के हेड ढक। चलित है। चलो, चलो, ठीक। जय राम। जय राम। जय राम। चली तो भैया, घरे भैया संझा होइगा, अब संझा हो जुना घाम निकरि आवा है। कोई बात ना, चलो खाए पी सोई। अरे यार, घर भी प्लास्टर करावे के यार, पैसो ना है। अरे यार, 30 हजरवा मिला है अभी करावे के। 30 हजरवा बाद में देखियो। हाँ, कैसे आना हो फिर? अरे अब जौन सामानवा दिए रहे, ओका ले आए हम। ले आए हो, का दियो रहा? जौन सामानवा दिए रहे, मोबाइलिया पैसवा। तो मोबाइलिया पैसा ले कि पैसा ले आए हो? पैसा ले आए हैं। कै रुपया का तहार? 44,000। तो कौने चीज का हम पैसा दे दी, तो हमार पिछले जमाने के हिसाब हो सब। पिछले जमाने के तनी सा बताए दो, वो करो, लालच दिखाओ तो ललचाई जावे। अरे यार, अब का बताई यार। अच्छा, ये सब छोड़ो यार, तो बताई, अब बताओ। वो हम सब भैया सबका मजाक करी थे पैसा दे के। मजाक ना है, तो तहार लालच देत हो। तुका पता है कि हमरे गोंडा बहराइच सारा बस्ती वाले इतना लालच है ना कि उनका लोग का पैसा देखा तो कुछ भी कह सकत हो। तो लालच बहुत गलत चीज है, ठीक है? तो का करी हम, जब ललचा जाते तो हम का करी, हम अपन काम करी थे। तो काम करते हो, दलालेबाजी करते हो का गाँव गाँव? हाँ, ऐसे करी थे, पूछ लो पुराने जमाने के सामान बताए बताए खाली मन के जीव खुश करते हो और घर प्लास्टर सोच रहे कराए, बहुत ही 30,000 तो जा जात। अच्छा बताओ, इनका का करे लाए हो? ये हमार गवाही है। गवाही का करे? अरे जो पैसवा दिए रहे, वही गवाही है भैया। मने तू पूरा चाल चल के तबाह, दुई चार जन का बटोरे रहा तो हमेशा। तब का, हल्कम लिए हो? हल्कम लिया हो तो वीडियो भी बनाए हो हमार। तब देख लो, समन्वय खड़ा है सनीवा। बनाओ। लेकिन तो अब भैया दियबे ना तो कुछ भी कह लो। अरे तू ऐसे ना जो पूरा वीडियो बनाए रखे हैं यार, गवाही कह दे पुलिस चौकी। बुलाओ, बुलाओ, जेका बुलाओ। बुलाए थे, बुलाए थे। सनी भैया, यहाँ आओ तो। हाँ, बुलाओ, 1 रुपया ना देवे चाहे जो। नमस्ते दादा। इधर खड़ा हो, पहले इधर खड़ा हो। अरे दादा जी, बतावा ना अगर आप मस्त सीन लेवा का है, अच्छा अच्छा सीन लिया है। हाँ, तो इनका कुछ बताओ, कहाँ से पैसवे ना देबे। यहाँ तो कई बात बताई। बताओ। दादा हमारे बहुत बेकार आदमी है। हाँ। वो रोज करा करते थे कांड। अच्छा, ये दलाली उनके काम है ना? दलाली वाला नंबर 1 पर चलते हैं। तो का उनसे कही? तो बाझो ना, पुलिस चौकी में इनका दबदबा चलता है। अरे दबदबा चाहे जोन चले, इधर आता हम बताई दे। ये हम पैसा दे ना पाइबे, ठीक है, चाहे जोन हो जी। अरे तू ना दे, तार मासी कुछ ही दे है यार, पैसा तो तो कै रुपया होता, दई दिन के छुट्टी मिले है, का फायदा थाना चौकी तक बात जी। ई जोन सब करे हो, एक रिकॉर्डिंग है, कुछ भी अगर मैटर बहुत है, पुलिस चौकी तक जाई और दादा के हमारे लंबा तक पहुँच है। नमस्ते दादा। पैसवा देवा और हम कुछ नहीं जानते दुनियादारी। कै रुपया होइगा? 44,000। बताओ यार, सपना देखे रहे कि पैसा मिला, घर प्लास्टर करेबे, घूमबे टहरबे, केदारनाथ जेबे, बरहुना जेबे, सब बेकार होइगा। तो दे दी, अब का बात है? देव दादा के पैसा, मने ऐसे लूट ले सबका। दादा के हमार काम है ये। नमस्ते दादा। जाओ भैया, दे दे। खुश रहो। दो, हमू दादा के पैसा दे दी, हाँ? टेंशन ना ले, टेंशन ना ले। सब मिला कितने रुपया उठाओ? ला, हमार दललिया लो। कितना है? अरे, अब जितना बताए रहे, उतना है, और का? गर्लफ्रेंड का लेके जो टारा हुआ है, जय माता दी। बाप रे! या ले भैया, दोनों जने दिहाड़ी ले आज के। अब ऐसे दोनों जने साथ दिया, पूरा जिलवा लूट ले सट से ना। सट न पट। ले 2000 दो, गर्लफ्रेंड के टहराव लेके जाए के हमें। साथ दिए रहो बस, और का? सट से हमको 2000 दो, चेन्नई जाए के टिकट। साथ दिए रहो दोनों जने, हाँ? आप तो तेलवा ही जाए, ऐसे पूरा जिलवा लूट ले हम सारा बस्ती अब।